काहे आ गए हो? तुमका मना किए रहे ना। अरे हम देख लीन रहे पिक्चर सहियारा, मन नहीं मानत रहा, हम चले आए जौन। तू तो बड़े जिद्दी हो। अरे। मना किए रहे कि ना? का भाई को देख ली तो। अरे का हो जाई? को हो? लाओ भाई, वही करना। हे, का आया हो रहा? का भैया? हाँ? तो का हो रहा? कुछ ना। अरे भाग, भाग सपना, भाग, भाग पे। हे, जाई जाके घर में रहते हो। अरे तू बच ना पाई जाओ, जान जान। तू का हुआ था? का हुआ था? हाँ? कुछ नहीं। कहाँ रहा तुम? हम का मतलब बताओ? तुम कहाँ रहा तू पहले? हमको पहले बताओ तो बात का हुई है? ए, हुई का रहा यार? तुम हमरे गाँव छिनरपट कर रहे हो, तुम बता रहे हो, कहाँ रहा तुम? अरे रुको, पहले जान नहीं रहे हो कोई ना, पहले समझो पहले बात का, काहे चिल्ला रहे हो? आराम से बात करो ना, दिक्कत बताओ का हुई है? ए! काहे चिल्ला? आराम से बात करो, देखो बहुत दिक्कत। ए, ए, बबलू! खराब हो जाए फिर, खराब हो जाए, पहले शांत होके बात समझ लियो। हाँ? हाँ, हमका जाए दियो। अरे यार, ये आदमी ये घुसा है, समझो? हम ऐसे वो भैंसी लेके वो चराई था ना, हाँ। तो देखा है मोटरसाइकिल खड़ी यार भैया, हाँ, एकांत में कह के, तो इनका देखा एक मेरे का है, अपने गाँव कोनो है, वह हम पहचान नहीं पाते, तो पर ये मेरे पहले बात समझो। तुम करत का रहे हो यहाँ? हैं? अरे हम कुछ नहीं करत रहे। गाँव में का करत रहे? चिल्लाओ। चलो इनका गाँव ले चलो। चिल्लाओ ना। बैठो। गाँव चले जाओ तुम, जैसा चिल्लाओ ना, नहीं दिक्कत हो जाए भाई। का दिक्कत है? ये तो उल्टा सीधा जाना तो हमका को है? को है? जाना तो। को हो यार तुम, को हो? तो उल्टा सीधा सीधा काम करियो का गाँव में यहाँ, हैं? चिल्लाओ ना, फालतू नहीं बवाल होए लगी है भाई। का बवाल होई? हाँ, अरे। एक तो हमरे गाँव में आके उल्टा सीध करे तो का बवाल हो जाई? आवाज नीचे कई की बात की हो, फालतू चिल्लाओ तो बहन जो बवाल है। यहाँ तुम्हें खा दे बहन, फाट वाट है। यार, तुम भैंसे चरावत रहो, लाठी काहे नहीं रखे रहो भाई, इन्होंने थापड़ी फोड़ दी। लाठी है, अगर उसे मनोज को बुलाओ, मनोज को ले लाठी बुलाओ। ए, मनोज! अरे यार, ए, लाठी लियो। भाग के ना जाओ, भाग के। रुको, हम भाग के कहाँ जा रहे हैं हम? रुको, सबर करो, हाथ ना लगाओ, दूर रहो। कहाँ है फोन लगावा तू? दूर रहो, हम बताई फोन कहाँ लगावा? अरे रुको, बताई थी ना हम, अब तुम मनोज, तुम ला रहे हो, मैं चार लाठी ले, सीधे तुम लाओ, ये जा नहीं सकत। हेलो, हाँ भदौरिया, अरे यार, तैं वो शुभम के फोन करता ही क्या? ये बवाल हुई जाए, ठंगे फालतू में यार पकड़ लिए हैं। जब लाठी ला यार, तू मतलब, मनोज को बुला, बुला, आ रहा, आ रहा। कर लाठी ला। 20 जने आओ फट से। ला, दौड़ा, मनोज ले लाठी ले। हाँ। अरे यार, पता नहीं क्या है जो उन्हें, हाथ छोड़ो, छोड़ो, पहले समझो बात का ना। कहाँ रात पहले बताओ। अरे, छोड़ो यार। अरे, पारे बुला, चाहे एका बुला। हाँ, तुम लाठी का, लाठी का। जान का लाठी। अरे यार, सबूत का है तुम्हारे पास जो फालतू परेशान हो, हैं? अरे भाई, सबूत पता चला जाए। अरे भैया। भाई, क्या पकड़ा यार? ए, पकड़ा, भाग गया। मिला? अरे भाग गया भैया। का हुई गया भैया? अरे यार, हम यहाँ आए ना, कहते भैंसे भाई था हमारे। हाँ। हैं? तो हम देखा यार, मोटरसाइकिल है, यहाँ जा खड़ी है। हाँ, हाँ? हाँ, हाँ। तो मोटरसाइकिल यहाँ एकांत में कहाँ खड़ी? हाँ। कह के है, ऐसे से ताड़ित रहन, तब तक हम कहे यार, वो कहती लाख की कोनो आदमी है, हुआँ गएन, हाँ। तो उनका हम पकड़ा। हाँ। हाँ, तो वो मेहरेवा अपने ही गाँव के है। अच्छा। समझो, मेहरेवा पातर पातर है। हाँ। सूट पहने रही। अच्छा। पीला दुपट्टा ना रहे, सूट पहने रहे, वो प्रिंटदार। और पहने, अपने ही गाँव के यार, हमका लग रहा, हम पहचान नहीं पा रहे हैं। कह के गाड़ी है, गाड़ी, गाड़ी। हाँ, यूपी 35 गाड़ी का नंबर है। और ये चाबी हम निकाल ली। हाँ। ये तो फंसी गए हैं, ये से फंसी नहीं, हम से निकाल लेवे सब डिटेल। ये से निकल गए ना? हाँ, निकाल लिया। हाँ, हम चाबी तुम जैसे वैसी का हम तुरंत चाबी निकाली लेके, समझो? ठीक करो, ले चलो गाड़ी, चलो। ये गाड़ी लो, ले लाओ, हम ले चले। हाँ। चलो, चलो। जानो? हाँ, हाँ। तुम पहले मनोज यार आ जाते हो। भैया, जैसे सुना वैसे दौड़ते ना आवा है। तुम गोड़हरी में मारा है डंडा। मारे सारे? हाँ। देखो यार, इतने काम अपने गाँव में नहीं होत रहे। काहे? अरे यार, हाँ? गाड़ी कबाड़ा है, स्टार्टर नहीं होती है। हाँ। ठेल के लई जावा जाए। हाँ, ये सुनो। ठेल के लई जावा जाए। या, ये नवा काम होला गाँव में अपने। हाँ? हैं? काहे? हाँ? यो गाँव में इतने के बाद नवा काम होला अपने गाँव में। नवा तो हो ना है, गाँव खराब हो जाए पूरा इतना में। हाँ। यार, कहू सुनी तो कहा कही यार, बताओ, इतने के काम इनके गाँव में थे। लाओ, ले चलो, ले चलो। ले चलो। ले चलो। यार, पता करो गाँव में ये पातर मेहरिया कह के, समझे हो?